भाई हम दे वही जात है, इन्हें दुनू परनिया में हरदम मुंडा फूटे, कपार फूट जाए, आ इन्हें कुली आग न बढ़े। देख देखा तब सज बज के न तैयार होइ जात ही। हे चाची। अरे बप्पा। का हम अपन बेटवा भतार पूत खा माई, जैसे हमरे घरे खाई ले। आग लगाए हउनो, वैसे तोहरे घरे रोज डंका पीटा, रोज ऐसे ऐसे कह के खेला तू। हाँ, हाँ, काहे ना मइवा? चाटत है, चाटत है, आँखी ना देखा, छु, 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 माछर बा, जा। करे? का भाई? सुबेरे से कहाँ निकली है ते? सुबेरे से कहीं गना रहा, दुकानी पे गना रहे, वहीं हमार सहेलिया रोक ले, बैठ गए, कुछ टाइम लूडो खेले लागे। तो घूमे वाला आदत ना छूटी। अब का भा? 9 दिन, 10 दिन तो बेराई नहीं सकत हऊ। 9 दिन, 10 दिन का बेराई, का हऊ 9-10 दिन, जोन बेराई? नवरात्र चलत बा। अरे नवरातन कैसी तैसी, हम ना अगर कहूँ कोखिया कुछ कह देही तब कोखिया मराई जाई। अरे ना कोखिया हमार मराई जाई, जे हमार कोखिया मारी हम ओकर उलट के मार लेबै। का बताई, ई बिटिया के समझाऊ बेकार बाटे, उल्टा मेरे कुल हमारे ऊपर जाई। का तोहरे ते माई का पुराने जमाने के बात लेथी रे, भूत प्रेत दुनियादारी है ई, ई कुल देख भरम ह लोग के, खाली एक है कीड़ी अंदर रेंगत है बस, ई कुछ ना हवे भूत प्रेत, ठीक है? वह का बताई, तोहार बाबू ऐसे ही रहे, कहत कहत वही है, वो पगलाई के घूमत है निया सुहा तक। अब तू बाटू तो तोहू के समझाऊ बेकार ही बाटे। हाँ, चला रहे थे, हम कतौ न जब 9 दिन, बस। और ई के हाथ से लेके आई है तई? दुकानी पर से लाए है, अपन चंपा दुकानिया पर से लेके करू थिमा दे खाई के। हे देखा, हमार माई झूठे पता न का ई कुल सोचत बाटे। बतावा, अब उ जमाना गए, पहिले के जमाने में कुल होत रहा। ये गाड़ी साफ होई कि जवन हो कि हाथ धोई दे सारे के। अरे कहाँ गऊ हो, अइबू कि नाय? हाँ? सरवा लेट होता, बतावा, हमार सड़ुआइन में इंतजार करत है, यहीं जीजा आवत है, हैं? और सारे का चलब जवन हो कि आज रुक जाब चाहे जैसे। हाँ। हे हो। हाँ। गाड़ी ओड़ी पोंछ के खड़ा होई गया। अरे धोए है गाड़ी, तोहे का लागत बाटे? चला बैठा। ससुरारी जाए खावे ना। अरे एक ठे कमवा भुलाई गए। कौन काम भुलाई गई? तनी जाता उनके कह देता का नाम से घर और देखत रहतीन। के चाची के? हाँ। अरे जा तू बोल का हम ना जाब। अपना कतौ ना जाए चाहता, अबे भौजाइन के लगे बोले के रही ना, चला जाबा। हाँ, हाँ, जा, चला। हम जाती बहन सड़ुआइन के हमरे इंतजार एकदम, वेट करती है, फूल माला लेके। हाँ, के हो तो ले आई ना जाई नदी गाड़ू। अच्छा, जा तू जा, पहले जा। जा, ससुरारी जाए खवाई से तैयार भन, जैसे लगे बियाह करे चलत है। आवाज रुक जाई, समझी ना, बिहान आ जाए। अच्छा, ताकि तू सड़ुआइन ऊ करा। नहीं, हम रुका बस। नहीं, तू एक नंबर के छिनरा है, हम रुकब ना, दोपहर में लेके आई तो है। पगला रहे, एक दा कहिए, तुरंत रुक जाओ हम। हाँ, तो हम रुकी जाबे, तू का करबा रुक के, तू चला आया। नहीं, हम सोई बुही ने। हाँ, सोईबा। हाँ। जैसे घरे चला आया, हम कहीं का आवत। आज बोल तुरंत आओ, फोन आई। छेना ले लिहा 1 किलो। बस, छेना नो ना है। हाँ। दो ले चलब, रसगुल्ला। रसगुल्ला तू जाना था, दीदी तोहरा पसंद बा। नहीं, तोरे दीदी पसंद है ना, तब कहा था ही। अच्छा, जाते कहीं का आवत है। हाँ, जो कहीं का। अरे, अपने सलमान चाहे रसगुल्ला एकदम खुश हो जाइए। हाँ। हमरे कुत्ता माटी भेजबा कहाई के नाई। हाली हाली बनाई ले, दूसर बहुत काम बाटे। ना काम बा पूछा जी। हे चाची, चाची। का बहिनी? तनी जात रहे नैहरे, कुछ काम रहा, तनी कहत है हमार घर दुआरवा तनी देखू। जा देखब तोहार घर दुआरवा। हाँ चाची, तनी ध्यान देहे रहू, जानते हो जुग जमाना बहुत खराब चलत बाटे, जानू। चला ठीक बा। हाँ, ना कतौ गा बाटिन जानू, अइहे तो कह दो कानन से फलाने पर गए, हम तो मान ला बताही है, नैहरे जाबे, कह दो गा हैं, चबिया हुई मुक्कियम रखे हैं जानू। जा कह दो ले खाए ओए लेंगे तनी, अगर ना बनाए ना पाओ तो एक आध बेला दे दू हमरे अम्मा के, ठीक बा? एकर मतलब जात हो दो चार दिन बिना का? नाही बहिनी, हम रतिया ना होते, सुबेर में आई जानू। अच्छा जा। हाँ, गोड़वा रख लेथे, नैहरे जात है। भगवान बनाए रहा, तोहरे एक किनारे दुई लड़कियां होई जोन खिलाई। अरे का चाची, भतार का आशीर्वाद रही, भगवान देबे करिहे आज ना बिहान। का करी, उही बिदा जात है नैहरे, जानू। अच्छा, जा, जा। हाँ, ठीक बाटे, तनी देखू। काम लागी त चाची है ना, काम रही तब लगी गरियावे, सास के चढ़ाई देही चरचूड़ी, चरचूड़ी चढ़ाई देही तही झगड़ा भिड़ा। अरे, अइबू कहाँ गऊ हो? ए पतरकौ। हाँ, पतरकौ, मोटका भैंसऊ। अरे, बैठा। खियाए त ना पावत है, तोरे गाँव में घसट ना बा, खियाए मेहरारू मोटा जी, अपने चापे जात है। अरे, तू तो एक दूसरे देख के जरा तू का मोटाबू। हाँ, तू तो जुड़ात है ना, तोहरे माई बहन कटबे ऐसे जरा। हाँ, जरा बैठा। चला, ना ढेर बार बने लियाऊ ना चलब। अरे ले, जा त पैदल जातू ना अब्बे। पैदल जात। घमवा में जरबू तो समझ में आ जाई तोहरे। अगर हमार भैया आए होते ना, हम तोहे लिया के जाबे न करी। चल दई सड़ुआइन जवन हो के आराम से बड़ा होई मटन चिकन खाब बढ़िया से। चला बनाए तो बा, छौंक दे, चले आई बस। वैसे ही। चला ठीक है, फालतू मत बोला, समझी ना? अरे आराम से चलता ना। अरे राम रे, का होई रे? का होई गए? अरे उतर तो, उतर। जब कतौ हम लियाई जाए खोई ना, तब तोहरे पनौतिये लग जात है। कतौ तोहर गड़िये नाचे लागे, कतौ तू ही नाचे लगबा। अरे, लागत गड़िया पंचर होई का? पंचर होई गए। हाँ रे, गड़िया पंचर होई, बतावा। तो का करी अब? हमें लियाई चला, हमको जाने दे। नहीं, पनौती नहीं, जो ना गाड़ी पंचर होई जाना। पनौती तो कहा जे ना है, तब तोहर बाबा मिल ले भाई। पनौती तोहर माई बहिन होई जा। अब बता, पैसा ना बता, कैसे बनोगे ता? हाँ, हमरे बिना तोहार पैसवा चार सुलुग जाई, धुआं फूट जाई। हरामखोर जात रहो, पता न कब इतना खाई ले तू, हाथी पंचर होई कि नहीं? अपनो तनी शरीर ये देख ले, दहिया रुक नाते हमार काहे मसिया खाए चाहत बाटा एकदम। हम तो ते, जब से ते आई तब से ते आधा होई गई, समझी? हाँ, हम तो बहुत मोटान जात है ना नदी गाड़ू। हाँ, चल पहले चल, चल घर चल, अब जाब ना। घंटा पैदल जाबे हम, लिया चला चाहे जैसे। अब घरे ना जाब। है कन्हवा बैठा ले। हम जाबन करब, अब जाती घरे। घरे जात हैं, तो हमें बैठा लिया, चला उतना दूरी घरे पैदल चला। नहीं, पैदल चल, चल। मन कहत का जानी कैसन कुलच्छन पति मिल गए हमें, हमार किस्मत फूट गए एकदम। भगवान। घूमताऊ ना बाटा चढ़ा दे बता। की कहेंगे? हाँ, खिंचवाई ना कुल आवा है। हाँ, चला। बताए तो है। मेहरारू लाइक हम गाड़ी खिंचवाई, भैंसा सरे लेन तक नहीं काम ना काम के। हाँ, चल घरे, अब जाती है, अब मैं जा रहे हैं। हमें बैठा लिया, चला, कहाँ था, हमें बैठा लिया, चला। दिमाग खराब मत करे, चल। नहीं, हम बैठा, कहाँ गई? अरे, गड़िया पंचर है तो बंद करे। गड़िया पंचर हो, भले पंचर, पटना में लिया, चला, हम बैठे, देखा, बैठे, देखा। हाँ। अरे, गड़िया टिपिया खराब हो जाई रे, और 500 रुपया लग जाई। ओ, तोरे कमाई धुआं फूटा बाटा है। हाँ, चल, चल, चल। कमाई, कमाई, का जानी का करत हन? न हमें साड़ी पहिनाई पावत हन ढंग के, न कुछ, न कुछ। अरे उतर रे, टिपिया फाट गया है, उतर, उतर, उतर। फट गया, ऐसे तोहर गोड़िया फट गया। हाँ, चल, उतर। ये माई हमार बहुत मटक मटक ऐसे ऐसे डोलत है ना, आज इनके मनई के बताई, घबराई जी। जब कतौ जाए के रही ना, एक कतौ न कतौ जाए के रही, "हे चाची, हमार हे घरा देखू, हमार दुआरवा देखू, हमार भैंसिया गोरू देखू," लगाए लेही झउआ भर लिपस्टिक, जैसे लगिन कि नहीं माई के भैया ही ना बा। एक एक सब फैशन मतिन धोती निकाले तो ऐसे ऐसे चलत हैं, ऐसे ऐसे, जैसे लगिन कि नहीं है ये। आज इन्हें माई के हम बताई घबराई जी। चली तो। बुढ़ियो नाई बाटे। आज इन्हें मन के करब, आज ऐसा कह देब ना, ऐसा सबक सिखाए कि जिंदगी भर याद करी माई हमार। जवन मटक के ऐसे, ऐसे चलत, ऐसे, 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 ऐसे। इतना घाम लागल बाटे, ऊपर से एकदम पसीना, पसीना छोड़त बाटे पूरा शरीर। अरे, ई का डाल दे रे। लेके चला, हम ना लेके चला, पिराए लग हमार एकदम पखुरा ढो ढो तो रोई तो हम कुछ बटबो ना करे, 1 रुपये खाली हुए लाली लिपस्टिक क्रीम पाउडर। अरे मोरे राम। अच्छा ई बतावा दहियरू नाती तोरे कमाई में डाढ़ा लग जाए, बतावा धुआं फूट जाए, कभऊ आज तक ना फॉर्च्यूनर करा, ना चार चक्का, ना बोलेरो, ना महजी, कुछ ना करा। एक ऑटो के पैसा तोहरा ना जुड़ा। इहे एक कहीं टबेल गाड़ी बा, इहो ढंग के नाई बाटे, लिए जाए पाया। बता। का ऐसे, ऐसे, ऐसे का लवंडी नहीं जुल्फी झारत है? हाँ? तोहार बाप देहे कटवाए दे जुल्फी या ना उस बोलवाई के। तोहार बाप देहे चार चक्का जन बैठे हो कब? बाप से चार चक्का देहत रहे, दढ़िया के धई ना आया, एको साल ना चलाया ढंग से। बाप दादा साइकिल घूम घूम मर गए ना, यहाँ चार चक्का बैठे। हाँ, चार चक्का बैठा। चल। हे, ई का जानी कहाँ से आई के बता, जरा चोदा। अरे! कहते आओ। हे दीह बाबा, हे भगवती माई, हे सातव बहिन, इन्हने बहुत ऐंठ के चलत हैं ना, इन्ने इतना ऐंठ के चलत हैं, भगवान करे इन्ने ना बरकत होई। इन्हीं घरे बास लू, देखा तोहे सोरहो सिंगार लिया के दे दे है, या देखा मेहंदी है, क्रीम बाटे, नाखून पालिश बाटे, देखा या अल्पिनिया धई देत हई, पाउडरवा बा माई, या देखा बिंदिया बा। फुलवा तो फुलाई जात है। तो चमेली फूल दिहे है। अब ये देखा, हला, नेबुआ उबुआ कुल जुगाड़ करे है माई। इन्हने इतना परेशान हो जाए, इतना परेशान हो जाए कि कहा के नहीं देवी माई, भगवती माई, हे शीतला माई, हे देवी भगवती माई, 9 दिन में तोहे फिनाइब, ई लपसी पूरी कुल चढ़ाइब, अउ इन्हने के बरकत जिन दुहू, अउ बास ना होई पावै, अउ जेतना कुल बास दुहू, हमरे घरे दुहू, शीतला माई, भगवती माई। अउ कुछ तो भुलान त, अरे हाँ, भुलान जाते, ये देखा, एक तुलसिनिया अउ कजरा भुलाई जाते माई। हे शीतला माई, इन्हने चूल्ही आग न बराए। एन्ने रोज लड़ाई मुंडा होय, एन्ने दुनू परैयन में मूड़ मूड़ फूट फूटाए। हे हो। हाँ। देखत है चाची अपने दुआरे बैठे, लागत अपन घर दुआर रखावत है। देखा पटीदार अटीदार रहे ना, कैसे रहे चाची महतारी जाना। सही बात है। हाँ, तब का तबे का तोहे पटी अटीदारन तोड़ मोड़ जिन कर, सबके देख के तू जरत है दहियरू नाती, अखिया में का तान निकरवाई ले। अच्छा, सही कहा था, तू ही मार बना हौ ने। वैसे भी चला जाए तो अच्छा भाई, हमने ना गए, 9 दिन नवरातन चलत बाटे, रस्ते बिरस्ते कौनो कुछ कह देते हैं, तो हो जाए। गाड़ी पंचर होई, हरामखोर, चला। हाँ, वैसे वही लाए बटबे करा, भले पंचर होई गई। तुहाई हम दे वही जात है, इन्ने दुनू परनिया हरदम मुंडा फूटे, कपार फूट जाए, आ इन्ने चूल्ही आग न बरे। देख देखा तब सज बज के न तैयार होई जाती। हे चाची। अरे बप्पा रे बप्पा, ये देखा भूत प्रेत कहीं से कहीं जाते। तावा, एस तू अथुआ होई के बाटू, हमरे मोहारे लाए के धाई दू, तोहरा रानी करम ना। अरे हमरे, जहाँ देखा तहाँ छुछ मछारा उतारे रहा था। चोट लगा। आँखी ना देखे है, आँखी ना देखे है, नींबू तू, अरे राम रे। ये काजल लिपस्टिक तरह ही रे। अरे हमरे माई धरा भूत करा बा भूत। अरे कहाँ भूत करब रानी मोरे? जा रानी, हम जानत ना रहे चाची महतारी होई के तू ऐसन करबू ना। हम चाची महतारी होई के ऐसन तोहरे करम लाज ना लग। बतावा ई केकरे दुआरे मोहारे रखत बाटू? काहे ले जा तू, काहे ना अपन बेटवा भतार पूत खा हमरा दुआरे लाके आपन भतार पूत खाई ले। लाज तो ना लाग तोहरे? लाज ना लाग। हरदम जहाँ जाबू, हे चाची हमार घर देखा, हे चाची हमार भैंस के देखा। तोहन ई ना कह रहा चाची महतारी हमरा किहाँ भूत परेत नैहरा से इहाँ उहाँ से लेके आवा, हमरा घरे घुसेड़ दा। ऐसे घुसेड़ दा, ऐसे। घुसेड़ दा। भगवान करे दुनू परनिया में ऐसे मुंडा फूटाई। ऐसे। ये पागल खराब सही बात है। तोहरे जैसे तोहरे बाप दादा के नौकर है ना, वही बोला जिन, तोहरे मुँह में दही जमा बा। बोलता कान, बोला मामा। अरे का बोली चाची, हमें पढ़ा लिखाई बड़ा कराया। पढ़ाई लिखाई बड़ा करे हैं ना, बिहार तोहर, देखा तोहर लोलवा इहे करावत, तोहर गत बने बुआ का असर करे बा, मजा चखाए अब दुनू मिला में। हाँ माई, चटाई दे हौ, चटाई दे हौ हमरे भतार ए, चुप! चुप, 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 कहवा मामा, चाट लिहा ने मजा आई गे, मजा आई गे, जा हम अपन बेटवा भतार पूत खा माई, जैसे हमरे घरे खाई ले। आग लगाए हौ नु, वैसे तोहरे घरे रोज डंका पीटा, रोज ऐसे ऐसे कह के खेला तू। हाँ, हाँ, काहे ना मईवा? चाटत है, चाटत है, आँखी ना देखा, छुछ, छुछ माछर बा। जा कन चोदाऊ, लड़का से बेहतर है तू तो। तोहार पूरा सोरिये धोवाई जाए। हाँ, इहे चाहत रहू, तू देख ना, जतरा तोहरे आँखी में करकत रहा। ए, भाई, जब से आई उतरे है गाँव में, तब से तो हमारा आँखी देख नहीं आई। ये रख नाती, चल निकल। निकल, घर निकल। हाँ, चलो। हाँ, ले चल, ले चल, कहाँ था, कहाँ जा? कहाँ जात हई? कहाँ जात हई? कहाँ जात हई? जाओ, बताए जात हई। हट, चली जाओ। आओ तो हमरे दुआरे कह दूँ माई। ऐसे कर, ऐसे, ऐसे। मत। हमारे यही है। माँ, जब ना मामा चाट लिहा होई गया, मोहनी कह दे है। तोहरा ऊपर है, बची रहन, तोहरा ऊपर ऐसे मोहनी कह दे भाई। हमरे ऊपर हाँ, का कह दे? ले, उठा, ले। हट जाओ, अच्छा, ले। चलिए जाओ। अच्छा, हम जाते हैं ना दीदी। हाँ, जा ना, जा ना दिगाड़ू, जा। जा, जा था, जा, जा माई, जैसे हमरे घरे में करे हौ ना, वैसे भगवान हे देवी माई, संझा बेरी माई, जा उनकर नाश कइ दुहू। हम संतोष करी, तू जिन करू, बताइ देत हई, नाहीं त हम कबहू देवी देवता पूजबै ना करब। अरे, हम त भुलाइ गे, दहियरक नाती हम्मै दीदी कहत रहा। बतावा, अब दीदी कहत, बिहान के मम्मी कही हम्मै, त हम का करब, बतावा? जाहे के पड़ी ओझा बैद किहे, नाहीं त हमरे भतारे कमाई बिरता लूटी, इहे मम्मी और चाहत रही। जा चाची महतारी उफर पड़ जाए, अइसन भगवान केहू के चाची महतारी जिन दिहा, जिन दिहा। जा कंचोदाऊ भगवानऊ तोहऊ के ना लौकत रहा, हमरे भतारे के कह देस, तुहू असर कइ दिहा तुरंत। शीतला माई जैसे वन हमरे भतारे के लइ गइन न तोरे छाँव में, हम हई उन कभऊ अपने भतारे के छाँव में न रहै। जात हई ओझा किहाँ हम ही लागे। माता, माता रे गो भाई।